भैया, अगर पथरी 20 एमएम होती तो आयुष्मान कार्ड से इनका ऑपरेशन हो जाता। ओहो। अब इसको आपको प्राइवेट करवाना पड़ेगा, उसमें लगेगा पैसा। कतना? अरे, 60-70 हजार ज्यादा। कुछ कम ना होए? अरे भैया, काट के बताई था, का सब्जी ले आवा हो? जब तक दवाई खाए रहो, आराम रहत है, फिर पिराए लागत। लागत भाई सार साथे न जाए, अब का। एक बंडल बीड़ी, एक ठे माचिस दे दियो भैया। दियो भैया, देर होत बा। खाता में लिख लेवा है, पैसा बाद में देबे। अरे तोहार पैसवा देबे, कहूँ भाग जाई तहन भैया। यस लागत भैया दोबारा देखाई न परब। अरे रहब जिंदा देबे। अरे राम, कैसे मिटे ई? बहुत पिरात बा सार, रातिन से सोए नहीं पाइत। हे भगवान, अरे राम हो। ओ भैया, ओए, ओए, ओए। का भा हो, बगलिया हाथ रखे हो? टट्टी लाग बा का? टट्टी नहीं लागो भैया, पथरी होई ग बाटे यार। ओहो, कै एमएम का है? 12 एमएम का है। और बहुत दर्द करत भैया। या, घूमत बा, घूमत बा, घूमत बा। हाँ, हाँ, वो जैसे पृथ्वी घूमत भैया ना, वैसे घूमत है। तो कहूँ दिखाए हो कि ना भाई? भैया, खरखोदवा के चलता है देसी इलाज, बाकी पैसा कौड़ी उतना बाय नहीं भैया, कहूँ बड़े डॉक्टर का दिखाई ली। मिटे तो ठीक है, नहीं झेला जाए। ये काम नहीं करते हो, परेशान हो फर्जी, हम तुम्हें बताई। हाँ। सुनो, ई जौन है सरकारी योजना एक ठे चलत है, आयुष्मान कार्ड बनत है। अच्छा। ओकरे तहत अगर दवाई करावत है तो निशुल्क तोहार इलाज हुए और पथरी उथरी का ऑपरेशन वही से होए, नहीं प्राइवेट तू खेत कुरिया सब बिकवाए लेबो भैया। भैया, हम तो सिर्फ राशन कार्ड और आधार कार्ड जानित है। आयुष्मान कार्ड बनत है। अब आज इत्तेफाक से लाग बा कैंप है भैया, बाबा चौरा मा। बनवा दियो भैया, हमरो बनवा दियो। हाँ, हाँ, चलो, आओ बनवा दी, वही को जो ऑपरेशन करवा लियो। हे भैया, भगवान हो जाओ भैया तू। हम भगवान नहीं, बस जौन कागजी खर्चा लागत है, जौन 1500 लागे, वही दे दियो, हम करवा देबे सब। हाँ, दे दे, ये घूमे लाग, घूमे लाग भैया, अरे चलो, नहीं तो पता लागे कि भैया दिक्कत हो जाए। आओ। कि हरे राम सरयू किनारे दोनों भैया मांग रहे नैया रे हरी। सोने की थाली। मैडम, सबका आधार कार्ड देख लीजिए, कोई गलत नहीं होना चाहिए। जी। आप लोग जाइए, 10 दिन बाद जो है जन सेवा केंद्र से ना अपना निकलवा लेना, सबका बन जाएगा। आओ, हमें लागत है सवेरे से लाग बा हियाँ। हाँ। हाँ। हाँ, सर, सब यही गाँव वाले आवत रहे तरफ का। तो परिचय है हमार कराई। आराम से, आराम से, बैठ जाओ, बैठो। नमस्ते साहब। नमस्ते मैडम। काव काव लागे आयुष्मान कार्ड बने मा? इसमें आधार कार्ड लगेगा, पैन कार्ड, हाँ, और बैंक का पासबुक लगेगा। अच्छा, अच्छा, अच्छा। ले आवा आधार कार्डवा? हाँ, आधार कार्डवा ले। लाओ, निकालो फिर। हाँ, ले साहब आधार कार्डवा। हफ्तन से दिक्कत है हमें। और लाओ आधार वाला, बच्चन वाला अपने। के आधार को लागे? और का? लागत हुए भाई। हाँ, लावा हो बे, लावा हो भैया। सबके सथवे ले रही भैया, चार परानी हन, चारों का आधार कार्ड ले रहे, तो इसे आया इमरजेंसी पर जात भैया। हाँ। हाँ, ई दुई पकड़े साहब। अरे राम हो, दर्दिया से दिमगवा नहीं काम करते हैं। ले दुई हमार है, मतलब हमार और मलकिन के, दोनों के दहारन के, बिटिया बेटवा के। और लागे, दू ठो और चाहे के धारा। छह जने बनत है। हिंदू और लागे, लेकिन साहब सरकार कहत कि हम दो हमारे दो, दुइये के धारा हैं हमरे। बना देते कोनो खान दवाई होइ जाते। गरीब आदमी है साहब, ल्यो। मैं बीड़ी नहीं पीता हूँ। मैं बीड़ी पीने वाला दिख रहा हूँ तुमको? मैडम जी। बदतमीज, नॉनसेंस, तुम्हारा दिमाग खराब है? मैं तुमको बीड़ी पीने वाली दिखती हूँ? बड़े लोग बीड़ी नहीं पीते। कौने ग्रहण पर से आवास वही बीड़ी तक नहीं पीते। हम कहन बीड़िया पियाए, कमाओ जल्दी होइ जे। साहब, तो इनके आयुष्मान कार्डवा बनाओ भाई। मैडम जी, करो भाई, बहुत तकलीफ मा इनके पथरी बाटे, आजे काल लाग बा, कौनो समस्या होइ गया तो तुहू सबका जौन है पाप लागे। बन नहीं पाएगा, छह लोग चाहिए, चार लोगों को दिए हैं। इसको ले जाइए अपना। एक बार बता दिया गया, दो बार, बार बार वही। अरे साहब, तो इन तो चार हन, छः हम, 18 महीना लाग जे हमें, तब तक तो हमार राम नाम सत्य होइ जे भैया। हाँ, सही है साहब। अब उतना इनका मशीन बैकअप नाही दियत भाई, अब दुई के दहरा है, अब दुई कहाँ से लेके आवे भाई? घूमत बा सुभाष भैया, घूमत बा। घूमत बा साहब, देखो बनाए दियो अगर होइ सके तो। नहीं हो पाएगा, छह लोगों को लगेगा आधार कार्ड। टेंशन ना लियो भैया, कुछ जुगाड़ लगाई तहन। छा रही है तो होइ जाए साहब। हाँ, हो जाएगा। ठीक, चलो आओ, कुछ दिमाग लगाई है। ओहो, टेंशन ना लियो भैया, भगवान कोनो न कोनो रास्ता निकारे होइहैं। भैया, वह अजूबा पाती पियब। अरे नाही भैया, इतनी जल्दी हिम्मत ना हारो। सुनो, हम बताई, ये है सरकारी काम, और तू ऑपरेशन करबो भैया ना, हम कहित 50,000 रुपया से कम ना लागी। हाँ, लागी। और आयुष्मान कार्ड के तहत अगर बन जाए तोहार, ऑपरेशन हुए तो फ्री में होइ जाए। अरे, जब साहब बनौबे न करिहैं यार। नहीं तो ओके जुगाड़ हमारे पास, सुनो हम बताई। इनका का पता कि हमरे माई दादा हैं कि नहीं हैं, ठीक? पैसा पे देखो, केहू के गड़बड़ वड़बड़ का पकड़ लीन जे, तोहार माई दादा बनाए दीन जे, 6 यूनिट होइ जे, तोहार आयुष्मान कार्ड बन जे, ऑपरेशन कराए लिहो, ओकरे बाद के दादा के माई। विचार तो तोहार सही है भैया, लेकिन फंस जाओ जाए तो? काव घंटा फंस जाबो यार, हम बताई, ये सब ही संझा ले चला जाए अपने घरे, तो इनका सबका का पता के दादा हुए कि माई हुए, 6 यूनिट के होइ जे, बन जे। हाँ, ये तो सही है। हाँ, एक काम करो, बहुत ज्यादा दिमाग ना लगाओ, 2000 रुपया रखे होबो? हाँ, हुए 2000। वका दियो, हम तोहार आधार कार्ड, पैन कार्ड सब एडिट करावे पड़े, बाप महतारी के नाव भैया, और हम एका एडिट कराए के अब्बे तुहे मिलत बाटेन हम। ले। हाँ, ई सगरो लाओ। तो एका कराए के मिली थन। चलो पहले तू जौन है घरे। घूमे लग भैया, घूमे लग। हाँ, हाँ, घूम, वो जैसे पृथ्वी ऐसे नाचत है ना, गोल गोल। हाँ, ऐसे। चल, चल, चल। बीड़ी माचिस ना दियो भैया, सिगरेट दियो। बीड़ी माचिस हम छोड़ दिहन। और एक बात बताई तुहे, दुकान में कुछ भरो जौन है, हम आई जैसे ठंडा हुए और बियर उयर हुए, गर्मी बहुत होत बा ना। और देखो, लाख खाड़ 50,000 के जरूरत हुए तो निसंकोच बताए दियो सुभाष से। और सुनो, हमार बात मानो, इधर 6 बाई 6 के एक ठी बोर्ड लगवाओ, लक्ष्य किराना स्टोर, प्रोपराइटर प्रशांत मिश्रा। हाँ, तब दुकानदारी चलत है भाई, जानेउ। लाओ सिगरेट दियो एक ठी। हाँ, ये अपने लेवल के बात है। काम करो, एका खाता में लिख लियो, पैसा बाद में देबे, हैं? सब इकट्ठे देबे हम, टेंशन ना लियो को पैसा का। ओ गड़बड़ दादा, दादा। हाँ। अरे हम कहन ना, हाँ। तोहरे पिए के जुगाड़ आज हम कइ देहे बाटेन। अच्छा। हाँ, बस समझ लियो 10 मिनट तक थोड़ा सा काम करे के बा। हे भैया, अब हमसे यार मजूरी धतूरी सपरत ना हो, हमरे पाइल्स भय बारे का जनता हो। ऊ सब नहीं करे के बा, सिर्फ एक जने के नकली बाप बने के बा बस। अरे तो यस बताओ ना, हम तो दारू पिए के गदहा के बाप बना ली, हियाँ तो बाप बने के बा। हाँ, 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 हाँ। अच्छा, एक बात बताओ, आधार कार्ड है ना? हाँ, है। हाँ, वका हमें हियाँ लाओ, कहाँ से जनसेवा से एडिट करावे के बाटे, और तू बाबा के चौरो चलो मिलो। अच्छा, अच्छा। हाँ, संझा के तुहें 100 रुपया देबे, 70 रुपया दारू के और 30 रुपया में आपन चिखना, बीड़ी, सब खरीदे हो आपन। हाँ, हाँ। हाँ। अरे भैया, हाँ, चलो। बहुत घाम है आज तो। ए अम्मा, कहाँ रहू? बहुत देर से हेरते हम तुहें। हाँ, थोड़ा सा काम रहा। का? केहू है तोहरे आरी बगल? नहीं। हम तुहें 10 मिनट तक अम्मा बनावा चाहित है। आय? हाँ। ए मुन्ना, इधर आ तो। यही सब सिखाए तुहे तोहर महतारी बाप? यही संस्कार है तोहरे अंदर कि बूढ़ पुरानिया से यस में बात करो? सुधर जाओ, नहीं तो थाना में जाके रिपोर्ट लिखवा देब तोहार। अरे तू काव समझत है अम्मा? हमरे कहा के मतलब 10 मिनट के लिए एक्टिंग करे के है, अम्मा बने के है। अच्छा, तो यस बोलो ना, एक्टिंग तो हमरे रग रग में भरा है। दिखाई, देखो, आज की रात मजा हुस्न का। नंबर एक, नंबर एक, आओ। हाँ, चलो। ई बताओ कि आधार कार्ड है घरा? हाँ, आधार कार्ड तो ये है। हाँ, ओका चलो, हमें दे दियो, हम एडिट कराए के ओका। बस परेशान ना हो भैया, तोहरे पथरी का ऑपरेशन बहुत जल्द होए। दादा मिल गा है, अम्मा मिल गा हैं। यार, इतना खराब अम्मा बाबू यार। अरे यार, कौनो जिंदगी बितावे के बा इनके साथे यार। बहुत नीक अम्मा है, बहुत नीक दादा, तोहर कमावा होए से मतलब है बस। ई बताओ, 2000 रुपया रखे हो? हाँ, हाँ, हाँ। लाओ। भैया, कौनो खान भगवान बस, बस, बस। भैया, अगर हो जाए। नहीं, नहीं, तोहार ऑपरेशन होए तो परेशान न हो। आओ। साहब, नमस्ते। नमस्ते साहब। ई साहब जौन है ना, यह लियो इनके आधार कार्ड, और ई जौन है इनके दादा का आधार कार्ड, या है जिंदा, और ई अम्मा के आधार कार्ड, या है जिंदा, और ई दुई बच्चन के इनके आधार कार्ड। अब तो बन जे ना? हाँ, बन जाए अब। ठीक है, आधार कार्ड। बन जे भैया, अब पथरी का ऑपरेशन तोरे होइ जे बहुत जल्द। अरे साहब, बनाए दियो। हाँ। घूमत बा, घूमत बा भैया, घूमे लाग। बन जाए, परेशान न हो, बन जाए। हाँ, आधार कार्ड हो। साहब, तमाकू खात हो? नहीं, नहीं खाते हम लोग, हम लोग। अच्छा, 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 अच्छा। तमाकू नहीं खाते साहब, बड़े लोग हैं ना। मैडम? अच्छा, तू कहाँ तनी सुंदर मैडम कहाँ है, सब भाई खइहैं भैया, अचपन पचपन। तमाकू कहा? हाँ, साहब बना दियो फिर, यहाँ साइन वाइन कराओ कोई। टेंशन न लियो भैया, अब बन जे, तोहार ऑपरेशन होइ जे। 12 एमएम के पथरी जौन बा, बहुत जल्द तोहरे पेट से चिरवा के निकारब। चलो, तोहार काम होइगा। आओ, गड़बड़ दादा। हाँ, हाँ, तोहरो काम होइगा। पैसवा? तू टेंशन ना लियो बे, रस्ता में दी तहन दोनों जने का, यही ठांस मार एकदम, यही मारा हम कौनो काम दवाइत रही तुहे दू जने का। जल्दी आओ भैया, घूमत बा। घूमत, वाह, उनके घूमत बा, चलो। अच्छा, हे गड़बड़, सुनो, पैसा हियाँ अधिया लो, नाही घरे चल के तू बेईमानी कर लेबो, हमें तोहरे ऊपर भरोसा नहीं ना। अरे का भरोसा नहीं बाटे, 200 तोहार है, 300 हमार आटे। कहाँ 200 हमार है, 300 हमार है, 200 तोहार है, समझो, लो पैसा। 300 हमार आटे। 300 हमार आटे। 300 हमार आटे, 200 तोहार आटे। 300 हमार आटे। तो खींचत काहे बा, फाट ये पैसवा। हम लेब, हमें पैसा दे बस तो शांति से। बस खुश, ले भाई जाके तो यहू धई ले तू, बहुत चाहत रहे आए हैं बड़े। तोरी हाथी की ऐसी तैसी मारी जाए। बस, बस, टेंशन न लियो, अस्पताल आइगा। घूमत बा भैया, घूमत बा। घूमत यार, पृथ्वी जैसे घूमत है तो वैसे वहू घूमत है। बस, बस, आए रहो। सगरो पैसा खर्च होई बा भैया, ये कार्ड फार्ड बनवावे मा। तू परेशान ना हो। डॉक्टर साहब। ए भैया। हाँ? डॉक्टर से पूछ लियो, ऑपरेशनवा करत के बेहोश करिहैं कि सुन्न करिहैं? अरे यार, तू एकर काहे टेंशन लिए, तू उनके हेडेक है, बैठो यहीं बैठो। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते। अरे डॉक्टर साहब, बहुत इमरजेंसी मैटर है, या भैया हमरे हुए, इनके पथरी बाटे जौन है, वही का ऑपरेशन करे के बा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। अरे हो जाएगा, कोई दिक्कत नहीं है। हाँ, हाँ, हाँ। जो है 60,000 रुपये जमा करवा दीजिए और इनको एडमिट करवाइए, ठीक है, हो जाएगा, कोई दिक्कत नहीं। अरे साहब, वो बनावाए, वो आयुष्मान कार्ड बनवाए हन भाई इनके। या देखो, या पूरा कागज बा, सब अल्ट्रा बा, सब लइके आवा हन। अच्छा, आयुष्मान कार्ड। हाँ भाई, या बा। अरे भैया, ये तो लोचा हो गया। का भा डॉक्टर साहब? अब भैया, इनकी जो है, जो ऑपरेशन करवाना है आपको पथरी का, हाँ। उसमें जो है, उसके लिए आयुष्मान कार्ड से अगर आपको करवाना है, तो उसका 20 एमएम होना जरूरी है पथरी का। इसमें तो 12 एमएम है इनकी पथरी। हाँ, 12 एमएम तो है डॉक्टर साहब। तो भैया, अगर पथरी 20 एमएम होती, तो आयुष्मान कार्ड से इनका ऑपरेशन हो जाता। अब इसको आपको प्राइवेट करवाना पड़ेगा, उसमें लगेगा पैसा। कतना? अरे, 60-70 हजार ज्यादा। कुछ कम ना होए? अरे भैया, काट के बताई था ना, का सब्जी ले आवा हो? नहीं, नहीं, बहुत गरीब आदमी है, समझ्यो? डॉक्टर साहब का ई कहना है कि आयुष्मान कार्ड के तहत अगर ऑपरेशन कराओगे तो पथरी के साइज तोहार 20 एमएम होए के चाहिए। हाँ। और तोहार 12 एमएम बा। हाँ भैया। ऐसे तो? हाँ, हाँ, एकदम, एकदम सही। मारे हो एकदम खइहस के। चली डॉक्टर साहब फिर। अरे डोलत बा, डोलत बा भैया, डोलत बा। डॉक्टर साहब, डोलत बा, डोलत बा। का डोलत बा भैया? पथरिया, पथरिया डोलत बा उनके। आ गए यार। बाबा, शांत रहो, शांत रहो। डोलत बा भैया। अरे डोलत यार, ये पृथ्वी डोलत, ऐसे डोले। चलिए डॉक्टर साहब, नमस्ते। चलो। हाँ। अब परेशान ना हो, अब तोरे पास ऑप्शन है दुई। हाँ। या तो कंकड़ पत्थर खाए के का 20 एमएम कइ लियो, तब भैया आयुष्मान कार्ड ते तोहार ऑपरेशन हुए। हाँ। और नहीं तो ये खरखोदवा कराओ भैया, हमें करो माफ। अच्छा, ई बताओ। हाँ। 2000 रुपया रखे हो? अरे यार, दसन हजार रुपया खर्च कराए दियो यार, आयुष्मान कार्ड बनवावे में। अरे, 15 से मराइत रहे ना तोरे पिछवा यार, तो 1000-2000 का आवा है? लाओ। भैया, हियाँ ना रखे ना, घरे दिया पैसा वैसा हम। चलो, अच्छा। हाँ, हाँ। हे, डोले लाग भैया। अरे, डोले यार, खाई हंस के है, चलो। पथरी होई गए तोहार, पृथ्वी होई गए यार। वह अजूबक पाती पिए के पड़ेला। हाँ, वही पियो संझा सवेरे।